घर साढ़ू आए जैसे गांव का कुत्ता, और भीतरा से सढ़ुआइन निकरी, लेहे हाथ मा जुत्ता, हमरे जीजा आए, जीजा आए। पहिले के जमाने में भैया यह कहावत रही, और आज के जमाने में का होत है, वीडियो देखा, अपने आप समझ में आ जाए। अब जने हमरे पतोह के जीजा आए दिन यही ढारे रहत, अब आए के बैठा, चली बोलाई उनका, "ए दुलहिन, दुलहिन, तहार जीजा आए हैं।" बोलाए देहे ही बेटवा, आवत यहाँ, कुछ कामे धामे में लागी होइहैं। अरे जीजा आइ गए, नमस्ते जीजा, का हाल चाल है? होइगा पूरे दिन का काम, हर तीसरे दिन इनके जीजा आवत हैं और सवेरे 10 बजे आ जइहैं, संझा के 5 बजे वाली चाह पी के जात हैं। खइहैं, सोइहैं, फिर संझा के चाह पी के तब जइहैं। और रोजे इनका हाल चाल खराब रहत है, रोजे पूछे हाल चाल ले चला। अतरा नैहरे के मनई हाल चाल नाहीं लेते, जतरा जीजा लेते। हमारे ठीक है, तोहरे हाल चाल जाने बिदा चला आयन। यहीं आए रहन तोहरे पड़ोसवा में ना, तो हम सोचेन अगर तू सुनबी वो तोहरे घरे ना आई गएन, तो रिसाबू बहुत, तोहर हाल चाल ना लेन, यही बिना चला आयन। और जीव ना लागत रहा, हम कहन एक बार का तो सोचेन कि चले जाई यहीं से, काव जाई, अब परवे गा रहन, महीना में 10 दिन जाबे करी थी, 20 दिन, अब की नवे जाई, लेकिन फिर जीव ना आए माना, हम कहे सुनते मान तू रिसियाए जाबू। वो तो हइये रहा जीजा, ऐसे कैसे ना आउते हमरे घरे? हमका बहुत बुरा लागत कि हमरे पटीदारी में आई के चले गया। करे त हियाँ गपशप मा बाज गए, हुआँ तहका कहे रहेन कि पिछवारे अरवी ग्वाड़त ही, पानी दई जाए हमका। कब से आवाज मारत ही, लेकिन हमका आवे के परा अरवी छोड़ के। एक बात बता, कवन तोर जीजा निरहा आज पहिली बार आए हैं, जवन त इतने इत्मीनान से बैठ के बतलात है? और उठ के खड़ी हो, खड़ी हो। हमरे बगल तो कब्बो खटिया बैठी ना है, और जीजा से बड़ा चपक के बैठा थी। अरे जीजा, इनके बाती का बुरा ना माने, इनके ऐसे बोले के तरीका, ऐसे झरझरात रहत है हर घड़ी। नाही, वह कहाँ बुरा मानी है भाई, वह बुरा ना मान सकते। अगर वह बुरा मानत होते तो बात बात में उनका पचासों बार समझाए ही कि कौनो रिश्तेदारी बार बार रोज रोज ना जाए चाही, अहमियत घट जात है। और खास कइके सढ़ुआने, जहाँ आदमी तोहरे ऊपर शक करत हुआ है, हुआँ त बिल्कुल देखाए ना पड़े के चाही। महीना में 20 दिन तो आवत हैं 5-5 घंटा के लिए, और 24 घंटा में 12 घंटा फोन करत हैं। ओकरे बादो तोहार हाल चाल जाने अगर 2-4 कोस इर्द गिर्द 2-4 किलोमीटर में आए रहत हैं यह ओरी, तो चले आवत हैं कि कहूँ तू रिसियाए न जा। माई बाप भाई भौजाई तोहार तनी खबर ना लेते हैं। एक ठू बहिन जौन इनके घरे बियही है, वह इतनी खबर ना राखत, जितनी ये तोहार हाल चाल लेत हैं। बात सही है कि ना? अरे जीजा तोहार अगर बुरे मानत होते तो अतना कुछ कहे के बाद उठ के चले जाते। वह काहे बुरा मनिहे? हमार तो आदत या झरझराए। अरे हम जानी थी, तू ना परेशान हुआ सढ़ुआइन, हम जानी थी हमरे साढ़ू भाई मुँह फट हाँ, मुँहे पर बोली देत है जवन बोले खुआत है, तो एके हम ध्यान ना करित। यही बोलिया के वजह से तो इनके हम चले आई थी कि ये कुछ न कुछ ज्ञान पेलिहैं जरूर। लेकिन जीजा, हमरे पितकुआ पर चढ़त है कि कोई तोहरे दुआरे आवे तो एस तरह बोले के चाही। एक काम जो तुम्हें पानी पियावे हम ना आए पाए, तो अम्मा का तो तू बोलाए सकत रहे, आवाज दे सकत रहे, या इनके माई तो पानी दे सकत रही। मान ले हम अपने जीजा के लगे 2 मिनट बैठी रहन तो। अरे, जो 2 मिनट बैठत होतू, कबो कदाए आवत होते, तब अम्मा बिना कहेन पानी पहुँचाई देती। जे रोज आवे लाग, वका का है कि ओकरे लगे चारि घरी बैठा, समझिउ कि ना? अम्मा, कवन कहावत पहिले कही जाती रही साढ़ू के बारे मा? साढ़ू के घर साढ़ू आए जैसे गाँव के कुत्ता, अब भीतरा से सढ़ुआइन निकरी, मार दहिजरे के जुत्ता, हमरे जीजा आए। वह हाल कइ दिहे हैं ये, वह हाल कइ दिहे हैं। अरे लदि गउ जमाना बूढ़ा, सुन ल्या, तुहू सुन ल्या बूढ़ा पूत। अब उ कहावत नाय लागू होत है, अब ई कहावत लागू होत है। साढ़ू के घर साढ़ू आए जैसे गाँव का हीरा, अब भीतरा से सढ़ुआइन निकली, लेहे पान के बीरा, हमरे जीजा आए, जीजा आए। कहो भैया, अब उ जमाना नाय ना जब साढ़ू भाई क कदर ना रही। अब तो मेन रिश्ता साढ़ू के होइगा, भाई के रिश्ता खतम होइगा। आपका हमार बात सही लागे, वीडियो अच्छा लागे तो कमेंट में जरूर बताइए। बिल्कुल सही बात यह है भैया बहिनी लोग हैं। आजकल यह चलत है, मनई अपने सग भाई का छोड़ देत, लेकिन सढ़ुआने के रिश्ता ना छोड़त। एक जमाना हमार सबका ही रहा कि साढ़ू के तनिको इज्जत नाई होत रही। साढ़ू दुआरे आ गया तो रिसाई जात रहे पति लोग, लेकिन आज के जमाने में उ ना है। बात हमार सही होए तो कमेंट जरूर करिए।